ए बच्चा। राम राम दादा। राम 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 बच्चा, कहिया दे। आज कहाँ जात बबुआ? अरे ऐसे घूमित रहा है। बताओ। हम बबुआ 4-5 दिन से हमरे खेते से चना जउन है, चोर उखाड़ लइ जात है। दुई लड़कवा हैं। अच्छा, जानत हो का उनका? चिन्हित नहीं ना, लेकिन दुई लड़कवा हैं, यही टाइम आवत 5, 5:30 बजे के बीच में। देखो, मैं ताके के बच्चों बैठो, हाँ। और आज अगर महका मिल गए, हाँ। तो आज मैं इनका कायदे से इनके आज मैं काम कइ देहूँ। तो यही पर बैठो, आवत होइहैं। आज हुमा की नहीं हूँ इनका मैं। देखो, देखो। हाँ, बच्चा। वही यही रोज आवत है। ई जनो। अब हम नहीं जाए तो कहाँ के हैं? अच्छा, रुक जा बबुआ, बात पकड़ लेबे इनका हम। जाओ, जाओ, जाओ। लेकिन एक बात बताई गुरु, जौन मजा चना नोचे में है ना, वो मजा और कोनो चीज में नहीं। सही कह रहे। उनका लग रहा फलाने का कि पक रहे मटर। हाँ, हमरे पेटे में पक जाइए। हाँ, मैं बता दिया रामश्याम से, हाँ। सब तैयार करके रखे चटनी, लेके आ रहे हैं चना। आज बढ़िया से हवारा भूंजा जाइए ओका। आऊ का? तोड़ो, आऊ तोड़ो। आज तो हम छोड़ब ना, आज ज्यादा लेके जा। हाँ। आज ज्यादा लेके जा। जरूर लगी रहा। तोड़, तोड़, तोड़। हाँ, निकाल, वैसे वाला निकाल, पीछे निकाल, इधर वाला निकाल। हाँ, हाँ। सब पता ना चले। का पता, तुम देखे रहो? हम देख रहे। इन जाने न पइहैं, हम पूरा निकाल ले जाब आज। आऊ का? अरे यार, तो हम हवारा पूरा दारू वारू निकाल, सब लगाए, लगाए हैं। ए, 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 चोर हो, चल निकल बाहर। चल, ए, ए, चलो। हम चना नहीं तोड़े थे। चोर है तुम, तो वही रोज हुआ लग जाता चोरा चोरा, हाँ? मैं आज तुमका धुनु की नहीं हूँ और तुम्हारा मैं गति कही नहीं हूँ। चलो गाँव में चलो, मैं तुमका प्रधान के लगे पहले ले चल। तुम्हारा चना नहीं कोनो ले बूढ़े समझ रहे हो का? अरे बूढ़ा बूढ़ा लगे हो का? अरे हमको छोड़ो। अरे, अरे, क्या? भैया भागा जा तन। चोर, हाँ? चल देख तनिका आज। अरे हम तुम्हारा चना नहीं चुरा ले रहे थे। चलो आज तू रहूंगा। ए, अंदर चली गए रहे, निकाल ले रहे, चना चुरा रहे गए रहे। चला उखा रहे हो, उखा रहे हो, दिखा है, चला उखा रहे हो, हम दिखा है। हाँ, तो फंस गया, वही का निकाल। अरे चल, बता, वो तो बच्चा कहीं का। रह जा, रह जा, अरे भागो ना, मैं प्रधान जी के लगे तुमका लेके आए हो। जय राम प्रधान जी। जय राम, जय राम, का होइगा हो? अरे प्रधान जी, जब वो खेते में मोरे जब वो चना उखाड़त रहे, मैं इनका पकड़ के लाए हुए, कई दिन से उखाड़त है। झूठी आज है कह रहे हैं। आज इनका मैं पकड़ ही पाए हूँ। बेफजूल का चोर बनावत है हमका। मैं प्रधान जी, मैं आँखें से देखे हो, देख लो, तब इनका पकड़ के लाए, ये देख लो। गेंद निकालित रहा, मैं इतनी छोट खेलित रहा बैट बल्ला। तो कह रहे हैं, गेंद निकालित रहे, तुम बता रहे हो। प्रधान जी, बिरवा ले रहे, बिरवा। अरे, हाथ में फंस गया रहा है, इसे गेंद निकाले के चक्कर में बता रहे हैं। एक बोझ ले रहे, वही में डाय, अब इनका पकड़ के लाओ कि बिरवा लाओ। कई के लड़का है? ये तो राम राखन का लड़का है। हाँ। और यहाँ रघु के, वही रघुआ रे, राम रखनवा दूनो। वो पहले बहुत चोरी करा, चना उखाड़े, प्याज और आलू मार के खोदे, चोरी चमारी से खर्चा चलावत रहे। वही इनके लड़का है। अब बताओ, बाप का तो लड़का करेला, देख ले आप प्रधान जी। देख ले। ज्यादा बाप मा ना चढ़ो भाई। हाँ, हाँ, बवाल हो जाई। बापू चढ़ जाते। हाँ, बाप पर ना चढ़ो, बवाल हो जाई, समझ रहे हो? हाँ, करियो तो हम तुमको ए, लड़ाई नहीं करो, लड़ाई नहीं करो। हाँ, करियो पर बताए फिर। इनका छोड़ो, अच्छा छोड़ो। ए, तू पहले इधर बैठो, बैठो। ध्यान रख ले अगली बार। वहाँ बैठो, बैठो। नहीं, तो हम बाप तुमको बताइबे। अच्छा, चलो, वहाँ। चढ़िए। हट। चलो। चोरी चमारी करते हो, छोट पेट में लड़ रहे हो। चलो भागो। हाँ, बस। ये बताओ। हाँ, बस। और का हाल? और चार प्रधान जी बढ़िया है, 4-5 दिन से चंद ताकी थी, यही चोर उखाड़ ले गया थे। इनका उनके पास काहे नहीं लेके गए? इनका वोट नहीं हो रहा। प्रधान जी, वोट तो तुम्हीं का दीन है। हाँ? तुम्हीं का दीन है वोट। वोट दीन हो? हाँ प्रधान जी। आ जाओ कसम, तुम वोट दीन हो? कसम ना प्रधान। दारू भी पी गए हो, दारू हमार पिए हो, मेरी एक साड़ी ले गए हो। जब तक चुनाव रहा, हियाँ बैठ बैठ खाते रहो रात भर, बहुत सगे ससुरे बने रहो, है ना? प्रधान जी, प्रधान जी, वोट हम तुम्हीं के दीन, हम दूसरे के नहीं दीन है प्रधान जी। हैं? हाँ, वोट हम तुम्हीं के दीन है। हम वोट दीने तो कहाँ चले गए? अब दुनिया भर नियाव करावे खातिर तुम्हारे पास तुम चले आओ जो। प्रधान जी, तुमका हमारे ये वोट देने का है? अरे, आगे हट, कहाँ ना? वोट देना अपना के? प्रधान जी, हमका दिखे ना का, जब मोहर लगा हुआ, हम सही सही कहे थे, हम तुम्हारी का दीन है वोट, प्रधान जी, तुम्हारी का दीन है। अब कसम ना प्रधान जी खवाओ हमका, वोट हम तुम्हारी का दीन। पेड़ा दे, अब झूठी मूठी है तो उनसे बोले तू। पेड़ा दे तुमका बहन, बरगदे में बांध के पचासों की मारा तुम्हारे। नहीं प्रधान जी, हम तुम्हारी का वोट दीन है। हैं? प्रधान जी, हम झूठ नहीं बोली। आते पीछे वो वोट फिर दूसरे के देते हो और न्याय करावे खातिर प्रधान जी दिखा। गांव के प्रधान हो, सबके प्रधान हो, तुम्हें लगे आवा है, हमार नुकसान करत रहे ई लड़कवा गांव के। बहुत ड्रामेबाज हो, समझे तू? अब हम इनका पकड़ के प्रधान जी लावा, हाथन से पकड़ा इनका, चना हाथन से पकड़े हो। अरे खाए पिए वाली सामान है, लड़का चुरा लें तो बौड़ा दुई बौड़ा खा लें तो वहाँ तुम धरती और आसमान पूरा समेटे पड़े हो तुम। प्रधान जी, 4 दिन, 5 दिन से है उखाड़। का उखाड़? पूरा तुम्हारा खेत उखाड़। अब उखाड़त है रोज, आज पकड़ा है इनका हम। जाओ, चलो, वहाँ चलो। जाओ तो, ए, इनका भेजो, ना तुम वहीं प्रधान के कराओ रे। चलो, भगो। इनका भेजो। इनके आदमी को हम शकल नहीं देखे, फिर भेजो। अरे नहीं प्रधान जी। चलो, भगो। मारना बताइएगा, जाओ, तुम, जाओ, लाठी आओ। तो जाओ तुम, हाँ। दो लाठी आओ इनके। जाओ।